अच्छा, ये तो बतावा कि इतना चिढ़ी काहे है? गंजू महाराज ते लड़िके आई ही का? अरे हरामजादे, सिहारी के बोली ले, तोर जीजा है। ना होए मोर जीजा वीजा, जब ये मोखाए का लड्डू नहीं देती है तो मैं काहे का जीजा कहूँ? तुम ही मेरे भैया, तुम ही हो खेवैया, जल्दी निकालो मेरा रुपैया। का हुइगा, काहे मन डारे बैठिया? अइस कहती हैं जैसे इनका कुछ पता ही ना होए का हुइगा। साल भर में एक दिन त्योहार आवत है, तो फिर कौनो मोथे राखी ना बंधुआएन। बंधुआएन नहीं, बंधुआएन नहीं कि तू बांधे नहीं, वह मतलब पैसा ना देहा तो काहे का बांधो? राखी फ्री में थोड़ी मिलती है, ना मिठाई फ्री मिले। आई तो कहत तो रहा कि देवे बाद के, बांध देती, दे दिया तो बाद के। का गारंटी के देते तो? भाई तो दोनों कहत ते देगा, तो भौजवा तैयार भई का? एक तो कुछ ना दीन्हस, एक द्यात द्यात दे दीन्हस तो कुम्हड़ा। शरम न लागी। आई जरी तो महू बैठी हूँ दोनन के ऊपर पे, का करो? मैं कहूँ काहे का खोखटी करो? पर अगर तू बांध देती तो मैं लड़िकवन ते तोखा देवौती हूँ चाहे जैसे। हाँ, देवा भऊ। अरे लड्डू, ये दई कलीवा लड्डू लाई ही, आ नहीं हर बार वह सोहन पापड़ी लेके चल देती। हाथ हटा दो थी, हाथ हटा। अरे मोही का खाए का तो लाई हुई है। को कहा नास कटे के तोरे खातिर लाई हूँ? तो के के खातिर लाई है फिर? मैं अपने खातिर लाई हूँ, जानी? अपने खातिर को लावत है, मोखा पता है कि मोरे खातिर लाई है। मैं नहीं लाई तोरे खातिर, धर चुपे। अरे तो इतना खौड़म काहे हुई रही है? अच्छा तू सोचती हुई है कि पहले राखी नहीं बंधुआवत है, पहले मिठाई खाई लेत है। चलो भाई ठीक है, पहले राखी ही बांध दे, फिर खा ले हम। ना मैं राखी बांधी हूँ और ना लड्डू दे हूँ। अरे हुई बिट्टी, एक ठई। ना। अच्छा आधा। ना। अच्छा एक टुकड़ा। ना। अम्मा देख लिया, कल्ली बा एक ठिया लड्डू नहीं देती है, और जबकि आज रखिया ही है, आज देखा देवा चाहिए भरी भरी के एक डब्बा। मैं नहीं जानती हूँ कुछ, तू जान हुआ जाने। अच्छा ये तो बतावा कि इतना चिढ़ी काहे है? गंजू महाराज ते लड़िके आई ही का? यह लड़िका भी घी में आगी डारत है, वो ऐसा चिढ़ी बैठी और वो खजरावत है। अरे हरामजादे, सिहारी के बोली ले, तोर जीजा है। ना होए मोर जीजा वीजा, जब ये मोखा के लड्डू नहीं देती है तो मैं काहे का जीजा कहूँ? न तू कमाही न वो कमाए, के खा का कहूँ? तुम कहा कुछ ना, बस हमका लड्डू देवा दिया। मैं लड्डू तो लेके चला जाऊं, लेकिन ये खौखियान बिलार यस देखत ही कहा लपिटी जाए। हाँ? आई का देखत ही, मैं नहीं कुछ करती हूँ। तो अबे हंसा को? कहाँ को हंसा? मैं कहाँ हंसत ही? कलुआ आए हंसत है। बारी अम्मा हंसत जाती हो, कहती है कि कलुआ हंसत है। आई तो चुप्पा बैठ रे, मैं नहीं हंसी हूँ। मैं काहे का हंसी हूँ? नहीं तुम सोचा हुई है ना कि सही कहत है, खिसियान बिलार हंस देखत तो है। नहीं, मैं नहीं सोचो कुछ। आ तू दही जा रे दरे लड़ाई करावे का बैठा का? जा दरे दे भग। ठीक है, मैं जात हूँ, पर लड्डू लेहे जात हूँ। अरे बिट्टी लावा। नहीं तू ना खा, कहे ते मिठाई वही गंजा के दीनी है, अब तोहर जीजा तो आए ना, तो काहे तू खइया? अरे आए जीजा आए भाई, आए जीजा। गंजा है तो ठीक है, पर जीजा आए। काहे अम्मा, आए ना जीजा? मैं ना कहियो कुछ, कहे ते तोखा पलटे में देर लागत ही नहीं है, मोखा फसुआ देहा। अरे अम्मा, कही दिया नहीं है लड्डू न देई। तू मोरे कहे ते कौन दे देई? चला, ऐसे लड्डू न देई तो राखी बांधी तब तो देई। बांध दे भाई, बांध दे, मोखा तो नहीं लागत। का? हाँ, कहे ते वह जरी बैठी, न झुंगरवा के दुलहिन कुछ दीन्हिस, न चिंटुआ के। यही के मैं कौनन के राखी नहीं बांधे साए। अब मोरे तो दुलहिने नहीं है, तो मोरे का बांधी? अरे भगवान, फिर शुरू हुई गा। पर बात हन दुलहिन के नहीं है लाला, हन बात है पैसा के। पैसा फेंक, तमाशा देख। अरे तो अब मोरी दुलहिन हो तो वह कुछ ज्ञान देती मोखा, और कुछ न कुछ पैसा जोड़ के राखती, और फिर वही मोखा देती, तो मैं खदई देती हूँ, और ये मोरे राखी बांध देती। सब बात तो ससुर वही दरे फंसत ही ना कि मोरे दुलहिन नहीं है। तो फिर आगे का प्लान है? प्लान तो यह रहा है कि लड्डू मिल जात खाए का। दही जा रहा बहु लड्डू हूँ मटका है। तो जा फिर कुछ कमा धमा जाए, फिर पैसा कमा, तब हुई बियाह, बियाह हुई फिर दुलहिन आई, और फिर वो पैसा जोरी, तो पैसा जोरी के फिर कलीवा का गिफ्ट देई, तो फिर वो तोरे राखी बांधी, तब तोखा लड्डू मिली खाए का। मतलब ऐसे ना देई? मोखा तो नहीं लागत। ठीक है, फिर मैं प्लेट लेके भाग जाइयो। ए कलीवा, जोर ते प्लेट का पकड़े रहे सु। बड़ी चुगलहीन अम्मा है मोरी, तुरते बिटिया के लगे के लुक लगावे। सोचत हुई कहूँ सही में न उठा ले। हमेशा बिटिया का पक्ष लेई, लड़िका कहती कबहू न बोली। काहे के मारे? अरे ऐसे है कहत हियो, गिरविरी न जाए तो संधि जाए लड्डू। मैं सब जानत हियो, या कुकुर कहत हुई कि मैं लई जाई हूँ ऐंच के। कौन कुकुर? हाँ, एक मोरे घरे। तू मोही का कहत हिया ना? मैं नहीं कहती हूँ कहू का। अच्छा, एका मतलब कलीवा मोखा डेरात ही। मोरे सामने एके काहे के हिम्मत नहीं है कि मैं कुकुर के का कहत ही। हाँ, नास पीटे तोही का कहत हियो। अब कल्ली कहू तो नहीं डेराती है, समझे? देख लिया, मैं कुकुर कहत ही मोखा। आई का देख लियो, देख ही रही हूँ। अरे तो कुछ बोला। कम ते कम आज तो ना कहे, रोज कहत ही तो। या बात तो कल्लुआ सही है, कम ते कम आज तो ना उल्टा सीधा बोलू, आज ख्या दिन है। तुमका मोर देखात है, अउ वा जौन उनका गंजा गंजा करत है तो वा नहीं तुमका सुनान है? आई सुनान है, यह कम नहीं है, वो तो मैं कहती ही हूँ। पर कम ते कम गरियाओ ना आज, या तो बुरा है ही है, का कहूँ। हाँ, तो मोही का पक्ष लेती हवा हमेशा, मोर काहे का लेहा? मोर तो आफत ही है, जौन एह का कहि द्या, वो है कहत है तू उनके पक्ष लेती है। ऐसे मैं जात हूँ, तुम पंचे अपन निपटि लीन्हो। अरे नहीं अम्मा, तुम न जा, तुम अगर चइ गऊ तो ये मोरे लपिट जाई। देखती नहीं हू, एकदम सूपनखा हस बैठी। यही के मारे तोखा गरियावत ही। इतना बड़ा घोड़ हुई गए, लेकिन तोरे दुई पैसा का अबे तक सहूर ना हुआ कि कैसे बिटियन ते बात कीन जाती। यही के मारे आज तक कोनो बिटिया नहीं पटाए पाए, और नहीं तो अब तक बियाह हुई गवा तोर। यह बात अम्मा तुम कहि के सीधा मोरे दिल मा वार कीन हो। ठीक है, कौनो बात नहीं, ना द्या को लड्डू खाए का, ना राखी बांधा। मैं बैंक ते निकाल के 10,000 रुपया लावा रहा हूँ कल्ली का दें का। ठीक है ना बांधा, कौनो बात नहीं, जात हूँ मैं। अरे कल्लुआ दौड़, बांध जाए ओखे। अरे कलुआ रुक। अरे और तेज दौड़ लगा के जा। अम्मा मैं ओखा रोकत ही, तुम राखी आखी लेके आवा। हाँ, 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 चल, चल तू। ए कलुआ, अरे सुन। अरे कलुआ रुक। का है? अरे कहाँ भागा जात है, राखी न बंधवइया का? कहत तो रहो कि बांध दे, बंधबे ना भाई। अरे बंधियो ना का भाई, अन्ने चिटिक जात है, मैं मजाक है करती रहो, बंधियो ना, तोरे भाई बहन का त्योहार आए। नहीं रहन दे, तोर इच्छा नहीं है तो कौनो बात नहीं है। अरे मोरे बहुत इच्छा है, रुक तू। हाँ बैठ। अच्छा ये बताओ, लड्डू देहा ना? अरे देहा ना का लड्डू? पूरा एक ठई देहा ना? अरे एक ना देहो, तोखा पूरी प्लेट देहो, सब लड्डू तोर, तोरे ही खातिर तो निकाल के धरे रहो। सही मा, बहिनी हो तो ऐसी। अम्मा लेके आवा, ले बांधो। तुम ही मेरे भैया, तुम ही हो खेवैया, जल्दी निकालो मेरा रुपैया। बांध के लाओ अब। का लाऊं? पैसा। है ना, कहाँ मोरे लगे पैसा है? काहे बे, कहा तो ना रहा कि पैसा धय मोरे लगे 10,000 दें का कल्ली का। हुआ तो मैं मजाक है किनते हूँ। तू का सोचत है, तोही मजाक करे जानत है, महू जानत हूँ। मोखा तो यह हंसी आवत है कि तू मानी कैसे लीन है कि मोरे लगे 10,000 रुपया हुई हैं। बांधी के राखी, मिली के लड्डू, अब टाटा बाय बाय। हैप्पी रक्षाबंधन।